तो रिफ्रेश कर लिया एक बार। पीछे वाला कैमरा हुई है ना? जो ये बा ना, रिफ्रेश कर लिया। तो अब पीछे वाला कैमरा चालू करा। आगे वाला हुए कोई तो स्टैंड पे खड़िया दे। खड़िया दे, स्टैंड पे खड़िया दे, का करबा? चले ला, रिफ्रेश करा। चलो, अब हम, हाँ, वही क्रोम खोलें, सीधा आपकी वेबसाइट पे लेके। खड़ी की लगा ऊपर ना? हाँ? खड़ी की लगा ऊपर। खड़ी की? आज निकाल कह दी। हाँ, रुक, चल, इसे लगा, हम खड़ा करें। खड़ा करा, हम लोग। अरे, रिफ्रेश तो किया न, दुकानी का फिर तू है आई के। हाँ, तो हम ऑडियो नहीं, तो वही ऊपर आई। ठीक तो। अरे, देख ले भैया। देखा, बटन I बा? अरे, बटन नहीं दबाए, बटन। आवत ही? बटन नहीं। का बताई, बीछी मंतर न जाने, साँपे के मुँह में डाले रहे। ये टाइट कर। ए, आवाज कम कर, कम करे, करे। बताई, बीछी मंतर न जाने, साँपे के मुँह में डाले रहे। ये टाइट कर। ए, आवाज कम कर, कम करे, म्यूट देखा हो। म्यूट है ये बा, ये बा, जा। हाँ, ये काम ठीक है। तो हाँ, हाँ, दिखाई। नमस्कार दोस्तों, थोड़ा जो है विलंब के लिए क्षमा चाहित है। तो आज जौन बाटे आप सबसे वादा रहा कि हम हरिहर निर्मल जी से जौन बाटे आप सबका कविता सुनवाइब और अपनो कुछ कविता सुनाइब। तो ये लिए जौन बाटे हम उनके स्टूडियो में आई है, तो उनके स्टूडियो के जौन बाटे कबो बादी में देखिए, लेकिन फिलहाल उनसे कविता सुना जाए आप सब। तो जौन बाटे परवेश भाई साइड में करा, इनकी बार ना, अच्छा जगह। हाँ, बोले आप। नमस्कार। नमस्कार। हमका तो आप पहचानते ही हैं, हरिहर जी निर्मल। अवधी उमंग चैनल के माध्यम से आप सबे से मुखातिब होए के एक दूसरा अवसर भी प्राप्त भवा है। अब दुई दुई पैनल चल रहा है भैया, दुई दुई मोबाइल चल रहा है, तो वह हाल हुई जाइए कि के के मनवा राखी हो अकेले जियरा। तो आज बहुत अरसे के बाद हमरे दीपक भैया से मुलाकात भवा है और लाइव आवे का मौका मिला है। दीपक भैया का हमरे जाना जात होई, आप सब की यूट्यूब चैनल चलावत हैं, दीपक वर्मा जी के नाम से ही है ई चैनलवा। और अवधी कविता बहुत झोर के पढ़त हैं, बहुत छोटे छोटे कविता रहत है, लेकिन झोर के पढ़त हैं, मजा आई जात है। तो आज बहुत दिन के बाद, काफी इंतजार के बाद ई शुभ अवसर आवा है कि दीपक भाई फोन किहिन कि लाइव आवा जाए, लोगन से बतकही किया जाए, लोगन के बारे में जानकारी के दिया जाए आपन। तो आज बड़े अरसे के बाद यह रिकॉर्डिंग हुआ। ए भैया, ये कमरा खोल दो, बहुत गर्मी लाग जाई। और जौन बाटे, ई बात ई बा कि हम सब लगभग जौन बाटे 2 किलोमीटर के अंतर होए आपके और हमरे घर मा। आवास मा। हाँ, लेकिन जौन बा पता न कितना दिन लाग गए उकरे मा जौन बाटे मिले मा। बात ई बा कि इतना व्यस्तते रहत है कहीं ना कहीं जौन बाटे आवे जाए के, लेकिन फिर भी जौन बा हमें लागत बा कि आज देर भय दुरुस्त भय वाला हाल होई है। तो आप सबसे जौन बाटे कविता आप सबका पसंद आए काफी, उम्मीद यह बा। तो चाचा जी से पहले कविता सुना जाए आप सब। यम के मिस्टर कुमार भाई जुड़ चुका है, तो उनके बहुत बहुत स्वागत बा। आप कविता सुनाओ जौन बाटे इनके सुन का, फिर हम सुनाई थे। जी, देख लिए के के जुड़ा बा कमेंट मा, और यहाँ पे कमेंट ना आवत बा, यहाँ से होत होए ना, तो एमा आवत बा। चलें, ठीक बा, कोनो बात नहीं ना। कविता शुरू करें आप। आप सब बस थोड़ा धैर्य रखें, कविता जौन बाटे एकदम हिमांशु भैया, लेकिन हमें लागत बा कि देर आही दुरुस्त आही, आप सबका जौन बाटे आज काफी अच्छा लागी। हिमांशु भैया जुड़ गए हैं। एकदम। राम राम भैया। अवधी उमंग के साथे दीपक वर्मा जी के अभिवादन स्वीकार करा जाए। अब आप तो एक प्रेरणा स्रोत हैं। अब आपे के पद चिन्ह पे चल के हम लोग भी अवधी भाषा का, अवधी लैंग्वेज का प्रमोट किया जात है। आज जौने परिस्थिति मा अवध प्रांत मा अवधी भाषा के स्थिति बन गवा है, वो तो बिल्कुल शोचनीय बात है। कारण का है कि हिंदी बोले के लिए जब हम आगे आइत है, तो अपने आप का गर्वान्वित महसूस करित है, लेकिन जब अवधी भाषा बोले के पड़त है, तो हम कहीं होपलेस होइ जाइत है, डाउन होइ जाइत है कि हमका कहीं देहाती जाहिल गंवार न समझ ली जाए। क्यों देखे बद्री भैया? एकदम, एकदम बात ही बा, लेकिन जैसे कि हिंदियों के साथ ही ऐसे बा जी। कि जैसे कुछ जने अंग्रेजी बोले में जौन बाटे गर्वियत महसूस करत हिन, और यह हाल अवधी के साथ ही बा। तो मतलब जौन बाटे, जौन कहत ना कि एक घर के जौन बा उहे हालत बा, तो दोनों बहिन के जौन बाटे उहे हालत बा फिलहाल। तो लेकिन फिर भी जौन बा धीरे धीरे जब ये सब बढ़े जौन बा, समाज बढ़े जौन बा, हमरे सुन के केहू देखे या हमरे सुन के आगे आवे वाली पीढ़ी जौन बाटे, जी। तो वो बेहतर बात करे के कोशिश करे जौन बाटे अवधी मा, हिंदी मा। हमरे हिसाब से भाषा जौन बाटे केहू के ज्ञान के परिचय ना देत, भाषा खाली माध्यम होत बोले के। लेकिन कुछ जन का लागत है जौन बाटे कि भाषा जौन बा श्रेष्ठता के परिचय है। अंग्रेजी आवत बा तो बहुत ज्यादा आवत बा, हिंदी आवत बा तो कुछ ना आवत बा, अवधी आवत बा तो एकदम ना आवत बा। सबसे बड़ी समस्या ये होइ जात है। तो आज जौन बाटे कविता सुनिए आप सब जौन बाटे लगातार। थोड़ा अवधी के बारे में चर्चा होइ जाए। एकदम, एकदम। चर्चो होए, कविता सुनिए जौन बाटे। जी, तो हाँ। कविता लावे, एक ठे सुनाई दी भैया, हम तो कॉमेडी आदमी हैं। हाँ, बहुत दूर होइ जाए भैया वो। नहीं, नहीं, कोनो दिक्कत ना ना। हैं? हाँ। लेकिन जौन बाटे ना, एक जन का नीचे में बैठ के छुए के परे कमेंटवा ताकि ऊपर आ चढ़े। ठीक बा? अच्छा। हाँ। नहीं, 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 आप यहाँ से कमेंट देखिए, आप यहाँ से कमेंट देखिए। अच्छा, ठीक है, तब चढ़ाओ। बोले। आप कमेंट उस मोबाइल में देखिए, चलो, ठीक है। ठीक, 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 ठीक। तो एक कविता है, जौन अवधी भाषा में है, कॉमेडी टाइप में है, जौन बहुत पहले लिखा गवा रहा, वो आपके सामने प्रस्तुत बा। एक दिन हम प्लान बनाए लिहन ससुरारी जाए बदे भाई। आहा। एक दिन हम प्लान बनाए लिहन ससुरारी जाए बदे भाई, हादसा राह मा काव भवा, ओके किस्सा हम बतलाई। आहा। सरहज के याद धरे मनमा मोटरसाइकिल से जात रहन। हाँ। सरहज के याद धरे मनमा मोटरसाइकिल से जात रहन। और गोझिया पूड़ी छक के काटब मनमा अपने बैठाए लिहन। हाँ। रास्ते में का भा, एक बुढ़िया मिली जवान बहुत। हाँ, हाँ, लेकिन एक चीज और बा कि सरहज के मतलब बताए दिए इनके सुन के, नहीं तो पूछ लिए इनके सुन। जी, जी, जी। सरहज के मतलब भैया आपका पता होए तो कमेंट में भेज दिया जाए, हाँ। और ना पता होए तो 2 मिनट के बाद फिर जाने के प्रयास कीन जाए, याद रहा जाए दीपक भैया। हाँ। तो रास्ते में का हुआ हादसा कि एक बुढ़िया मिली जवान बहुत। हाँ। अब जवान भी होए और बुढ़िया भी होए तो कलयुग में संभव ही नहीं है। लेकिन कहा थे कबीर कि एक बुढ़िया मिली जवान बहुत, आँखन मा काजर भरे रहे, हाँ। और उल्टा पलटा साड़ी पहने, होठन पे लिपस्टिक मले रहे। ओह, तबे जवान लागत रहे। जी, जी, मेकअप के कमाल रहा। हाँ। तो हमहू सोचन लई लेई दुआ। हाँ। काहे हमहू सोचन लई लेई दुआ, काहे से उमर यह काफी, झट पैर छुयन जोड़न हथवा द्या आशीर्वाद हमें दादी। हाँ। यतना कहते परलय होइगा। हाँ। यतना कहते परलय होइगा और दादी के पारा खूब चढ़ा। हाँ। हम पलक नहीं झपके पायन, चाटा एक गाल पे आए पड़ा। हाँ। एक चाटा गाल पे। जी हाँ, यतना कहते परलय होइगा, दादी के पारा खूब चढ़ा। हम पलक नहीं झपके पायन, चाटा एक गाल पे आए पड़ा। तुहका हैया माई पकड़े, तुहका हैया माई पकड़े, तू हमका बूढ़ बनाए दिहा। यतना महंगा काजर साड़ी दहिजरू माटी मिलाए दिहा। ओहो। तुहका हैया माई पकड़े, तू हमका बूढ़ बनाए दिहा। और यतना महंगा काजर साड़ी दहिजरू माटी मिलाए दिहा। हाँ, हाँ। हम कान पकड़ के बैठ उठन। हाँ। हम कान पकड़ के बैठ उठन। भौजी हमका माफी दे द्या। अब बोली हम तुहका माफ करब, एक बार और भौजी कहि द्या। हाँ, हाँ। हम कान पकड़ के बैठ उठन, भौजी हमका माफी दे द्या, बोली हम तुहका माफ करब, एक बार और भौजी कह द्या। हम आपन माथा ठोक लिहन, हम आपन माथा ठोक लिहन, भौजी कह के छुट्टी पायन। हाँ। ससुरारी के सुधि भूल गयन और लौट के फिर घर का आयन। ससुरारी के सुधि भूल गयन और लौट के फिर घर का आयन। ई एक पार्ट है। अगर आप ध्यान से सुना गए होए तो दूसरे पार्ट में बहुत मजा आई जाए, लेकिन दूसरे पार्ट के लिए आपका थोड़ा सा इंतजार करे के पड़ी। तो कमेंट में अगर आए गए होए कि सरहज के माने अभी मिस्टर एस कुमार जौन बटे हैं, जी। वो गोंडा के हुए। जी। ये जौन बा भाभी का सरहज कहा जाता है। हाँ, तो ये जौन बाटे लिखे हैं, हालांकि इन्हें जानकारी बा। भाभी के भाभी का, जी बात, सही बात है। भाभी के भाभी का, मेहरारू के जौन भाभी रहत ही। जी, जी। उन्हें जौन बा कही जात है। तो आप सब जुड़ा रहे जौन बा और कविता सुने एक एक ठी धीरे धीरे जौन बा। एक एक कविता जौन बा, अरे प्रधान वाला सुनाए के थोड़ा माहौल बने दी और जी। माहौल तो चाचा फिलहाल बने दे हैं, लेकिन फिर भी जौन बा एक अरे प्रधान वाला थोड़ा सा मेरा कमी महसूस होत बा। कुछ जने जुड़ा हैं तो जोर शोर से जुड़ा जाए, आप सब शेयर दबाई करा जाए कि एक मिनट, तो दीपक भैया के ई जौन कविता आवे वाली है, ई बड़ा मशहूर कविता है, हाँ। है ना? जे भी इनसे मिला थे, सब कहा, "भैया, ई कविता हमका सुनाए देउ, अरे प्रधान, अरे प्रधान।" तो ई बड़ा फेमस, बड़ा मशहूर कविता है और इनके जान भी है। तो आई, ये कविता के भरपूर मजा लिहा जाए। तो जौन बा ई प्रधान वाली कविता है कि खड़न जौन बा ई करकचियो में नहीं सुनाई भैया, हिमांशु भैया, तो सुना जाए कि खड़ंजा के ईंटा बेच के खाई लिहा, तू केसे पैसा नाई लिहा। खड़ंजा के ईंटा बेच के खाई लिहा, तू केसे पैसा नाई लिहा। बेईमान कहे पे तोहार अपमान, बेईमान कहे पे तोहार अपमान। अरे प्रधान, अरे प्रधान, अरे प्रधान, अरे प्रधान। डड़वार कूदे में माहिर रहा, लूट पाट मा जग जाहिर रहा। हमें लागत है ई कविता जौन बा कभी प्रधान के हारे के कारण बनी गई जौन बा कि चुनाव मा कि खड़ंजा के ईंटा बेच के खाए लिहा, तू केसे पैसा नाई लिहा, बेईमान कहे पे तोहार अपमान। अरे प्रधान, अरे प्रधान। और शर्म के गठरी जर गए तोहरे, एक बात के बात अब मर गए तोहरे। शर्म के गठरी जर गए तोहरे, एक बात के बात अब मर गए तोहरे। आन मुँहे तू कूचा पान, आन मुँहे तू कूचा पान। अरे प्रधान, अरे प्रधान। अरे प्रधान। और जब पुरखे सब बेईमान रहे, वैसे तो कुल खानदान रहे। अच्छा। जब पुरखे सब बेईमान रहे, वैसे तो कुल खानदान रहे। और तोहरे बाय मान ईमान, और तोहरे बाय मान ईमान। अरे प्रधान, अरे प्रधान। और जौन बा कुछ भुलाता होई, यमन बात ई बा, बहुत बड़ी कविता बा। अच्छा। तो कि डड़वार कूदे में माहिर रहा, अभी का बताई जौन बा। कि डड़वार कूदे में माहिर रहा, लूट पाट मा जग जाहिर रहा, और बेईमान कहे, लूट पाट मा जग जाहिर रहा, और उमर ढलाने पे इतना ज्ञान, उमर ढलाने पे इतना ज्ञान। अरे प्रधान, अरे प्रधान। और हिमांशु भैया के जौन फरमाइश बा कि करकचिहा मनई वाला, एका सुनाई के फिर आपके पास आई जौन बाटे कि करकचिहा मनई, कि करकचिहा मनई जौन बाटे बहुत गाँव में होथिन, बहुत जन के घरे में होथिन, घरे में रहथिन तबे तो गाँव में रहथिन। तो आप सब जौन बाटे उनसे रिलेट करके कविता सुना जाए कि शर्म के गठरी जर गए तोहरे, मला तो कुछ बोलते ही है कि ढाया बहुत करकचिहा मनई। हरदम झगड़ा के जर हेरबा, अपने साथे सबका पेरबा। हरदम झगड़ा के जर हेरबा, अपने साथे सबका पेरबा। और फिर भुलाई जाती है, हमें लागत बा कुछ। कारण है भैया, भुलाए के कारण ही है ना कि आप तुरंत चल के घर से यहाँ आया और रिलैक्स ना हो पाया। हाँ। एक तो हमारा आपके पहली मुलाकात है। यही 2 किलोमीटर के दूरी में रहे वाले दो यूट्यूबर, अवधी भाषा का सपोर्ट करे वाले, ये दो यूट्यूबर ऐसे हैं जो 2 किलोमीटर पर रहते हुए पहली बार मुलाकात होता। हाँ। तो चूंकि इससे भी कुछ नर्वसता आए गवा है। नहीं, हम एक बस 2 मिनट में याद आई है, अब एक लाइन पहली वाली याद आई है, तो फिर धड़धड़ा के चला जाए। भानु भैया के कमेंट आवा है, जोन दिल का छुई जाए वाला है। हाँ। ये अवधी बानी के माध्यम से भानु भैया बतावत हैं कि अवधी देहाती भाषा न हुए। जी हाँ, अवधी देहाती भाषा न हुए, अवधी बड़ी समृद्ध भाषा हुए। हमें सबका यह पे गर्व करे के चाही। एकदम, जैसे बात ही बना देहाती भाषा ओका कही जात है, जोन ऐसे अगर मान ला यहाँ के मनई जोन बाटे अगर यहीं होतिन, जी। जब यहाँ के मनई विदेश गए हैं, जी। जोन बा विदेश अमेरिका तक गए हैं, तो देहाती भाषा कैसे रही है? जी। लेकिन हालांकि वो कमजोरी ई बा कि जोन फैलाइन ना ओका, अब प्रेरणा करते हैं। लेकिन हमें लागत अब धीरे धीरे भाषा के दौर आवत बा, जैसे भोजपुरी के जोन बाटे बहुत जने शर्मात रहीन, तो हालांकि अब भोजपुरी के साथे साथे अवधी के जोन बाटे दौर आवत बा। अवध प्रांत में जितने लोग निवास करत हैं, भानु भैया, अवध प्रांत में जितने लोग निवास करत हैं, इनका तो कम से कम गर्व महसूस करहिन के चाही। एक पंजाब का रहने वाला पंजाबी बोलत है, गुजरात का रहने वाला गुजराती बोलत है, महाराष्ट्र का रहने वाला मराठी बोलत है, बंगाल का रहे वाला बंगाली बोलत है, लेकिन अवध प्रांत के रहे वाला अड़बी तड़बी बोलत है। और भोजपुरिया में ज्यादा मजा लिए चाहत है, गाना उनका गावे के कह दो तो भोजपुरी में ज्यादा मजा आवत ही। जबकि अवध प्रांत में रहे वाले, अवध क्षेत्र में जन्म लिए वाले के मातृभाषा है अवधी भाषा। ठीक है, तो कभी कभी का होता है कि हम तो भैया, दीपक भैया, मंच पर कार्यक्रम करी थे, कभी कभी अपने यहाँ गाँव के राम विवाह होत है, तो मंच पे जाई थे, तो हमरे एक विनोद भाई हैं, वो कहत हैं कि तो कभी कभी खड़ी हिंदी बोलत है, तो कभी कभी हम अवधी लपेट देत है, खिचड़ी भाषा बोले लागत है। लेकिन मजा जितना अवधी भाषा में, वाकई बताई आपका, जितनी मिठास, जितना अपनापन, जितना लगाव अवधी भाषा में है, हम हिंदी बोली में आज तक नहीं पावा है। जैसे पूरे गांव में जितनी हमार भौजाई लागत हैं, उनका हम भौजिन कही थे, भाभी आज तक नहीं कहा। अच्छा, हम एक चीज देखें, जैसे रामायण में जौन रहा, बना रहा, जी। ओमन लक्ष्मण भाभी कहत रहेन। जी। तो हम सोचत है कि जौन बा कि ई कैसे कुछ बा, जौन बा एक आपके पास? देखें, सारा कुछ जब खड़ी हिंदी में डब के दीन, तो फिर भौजी कहे के मतलब ही नहीं ना। हाँ, हाँ। अगर रामायण अवधी भाषा में बना होत, तब भौजी के मतलब निकलत। हाँ। आज भी हम मंच पे खड़ा होइत है, तो वहूँ से अगर कोनो हमार दर्शक के रूप में भौजाई बैठी हैं, तो ही मंचवे पर से उनका भौजी बुलाव शुरू कर दीत है। तो लोग कहते हैं, "भौजी कौन शब्द है?" हाँ। जबकि भौजी है, माई है, यहाँ से अपनापन झलकत ही। हाँ, एकदम कुछ कमेंट है ना, जौन उठा ली। वो लगावा ना, इसे लेके बैठ जाए। क्षमा चाहित है भैया, कैमरा स्टैंड पर लगा रहा है और कैमरामैन गायब हो गए। हाँ, कैमरामैन लापरवाह हैं काफी। लिहाजा कैमरा स्टैंड से नीचे गिर गवा। हाँ, नहीं, कैमरा नहीं, मोबाइल, हाँ। जौन कुछ भी है, तो ये नीचे गिर गया, जेकरे वजह से थोड़ा सा अवरोध उत्पन्न हो गया। हाँ, और फिलहाल इतना आवाज देहे के बादो आवत ना है कैमरामैन। जी। तो हम कहे चाहित भैया, अवधी भाषा में अगर रामायण बना होत, तो भौजी कहा जात। ठीक है? हाँ। भौजी कहे में या अवधी भाषा का अपने जीवन में ढाले में इतना आनंद आवत है, इतना मजा आवत है। हाँ। तौर पर हम आपका बताई, थोड़ा दोनों लोग नाहीं दिखाई पड़ते तो मजा नाहीं आवत है। ये सब भाग गए हैं ना। जाए तबे थोड़ा देर, थोड़ा विलंब, लेकिन चलाइए इसे। ए बट्टू! ए अवध के माटी से जौन भैया जी जुड़ चुका है, वीरेंद्र भैया जी, इनसे अभी इनके बात में थोड़ा देर पहले। जी, जी, जी। तो ये काफी कमेंट किए हैं उनका, बहुत बहुत धन्यवाद भैया। और अवधी बानी से भैया जुड़ चुका है भैया, अवधी बानी से काफी कमेंट आवत भैया के कि हिंदी अपनी संपर्क भाषा है, जबकि अवधी मातृभाषा है। हाँ, ई जौन बा संपर्क भाषा और मातृभाषा के हमें लागत है ना कि डेफिनेशन सबका पढ़ावे के पड़े। जैसे होत है ना, कोनो चीज के जौन बा परिभाषा मनई गलत पढ़ लेत है, जी, तो वही से गलत हुए लागत है। जी। लेकिन जौन बा धीरे धीरे सही होए हमरे हिसाब से कि सार्थकता जौन बाटे सही रहे जौन धीरे धीरे। दोनों मोबाइल लेके बैठो, वो ले लो। ठीक है, इसे आगे करे। हाँ। तो अब कैमरामैन आ ही गए। मानो भैया, बड़ा बढ़िया सुझाव दिया होगा, अवध के माटी वाले भी भैया सुझाव बहुत बढ़िया दीने कि ये हमार मातृभाषा है। और सच्चाई तो यही है भैया दीपक ना, कि जब आप लोग तो परदेस रहत हो, जानत हो, हम भी परदेस कबो कबो गवा रहेन, लेकिन पूरे जिंदगी में हम 4 महीना से ज्यादा कभी परदेस कइ नाहीं पाएन, रुक नाहीं पाएन। हाँ। भागो भाग। सबसे ज्यादा जौन पूरे लाइफ में हम नौकरी करे दिल्ली गए हैं, वो मैक्सिमम 4 महीना, सबसे ज्यादा। हाँ। और जब वहां से टिकट कटाए लिहा जात है, हाँ, तो जौने दिन आवे के होते, वो दिन अंगुरी पे गिने के पड़त है। माई से मिले के, बाबू से मिले के, भैया से मिले के, भौजी से मिले के, मेहरुआ से मिले के, चाचा से मिले के, चाची से मिले के, ताई से मिले के, पड़ोसी से मिले के, और हुआं से भूमिका बनाए रहित है, कल्पना करब शुरू कर देत है कि जइबे तो ऐसे हाव भाव करबे, हियाँ मिठाई खरीदबे, हुआं फल खरीदबे, ऐसे जइबे। जब हम लोग अंगुली पे गिनत गिनत उ दिन नकचाए जात है, तो बड़ा मजा आवत है, बड़ा आनंद आवत है, बड़ा आनंद के अनुभव। सेंटर में करो भैया, ये मोबाइल। सही है। हाँ। एक ठो तो लगाई दिए एकरा स्टैंड पर और एक ठो चल जात, एक ठो हमका पकड़ाओ देखी। सही, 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 सही। एक हमका पकड़ाओ देखी। दोनों काम एकदम, ना करे। अवधी की माटी से भैया जौन बा कहत हैं कि दीपक भाई का हम अवधी लोकगीत पे पीएचडी कराई। एकदम भैया, कोशिश कीन जाए जौन बाटे कि कुछ ना कुछ जितना अपने हिस्से के काम बा ना, उ कइ सकी जौन बाटे। हाँ, ये अब सही है। सही है? ये और ऊंचा करी। नहीं, नहीं, ठीक बा, ठीक बा, कोनो दिक्कत ना, लेकिन बस ये दोनों मुँहा आवे बस। आए, अब तो कट गई हैं। कट के कहाँ जाब? जाओगे कहाँ बस के, जब दिल में बसा लेंगे। हाँ, अब सही अब तो होइगा। हाँ। तो भैया, बात अटक गवा रहा है। अब वही बात है कि अब सही बा, मैं लगे थे। जी। जब हम लोग 1 साल, 6 महीना, 8 महीना, 1.5 साल के बाद अपने स्टेशन पर उतरा जात है ट्रेन द्वारा, और जौने समय पर उतरा जात है, पहिला कदम जब धरती पर पड़त है, तो पूरे अपने क्षेत्र के सुगंध, अपने मिट्टी के सुगंध बहुत बढ़िया आवत है। सुगंध एक चीज और होत है, चाहे हमें लगा सबके साथ घटित होत ही। जब गोसाईगंज पे आवे के बाद, जौन बा गोसाईगंज तो फिलहाल अपने सुन के नजदीकी स्टेशन है। जी। तो एक सरसराहट उत्पन्न होत है अंदर। जी। सबका हमें लागत है फील होत है, जौन बाटे कि हाँ, अपने ही आई है। हाँ, एक खुशी होत है, जैसे कोनो चीज होत ना, जौन बाटे कि हमरे सुन इतना ज्यादा उलझन में बझा रहित है कि जाहिर करे के मौका ना मिले, लेकिन जौन अंदर आत्मा रहत है, जी। वो खुशी जाहिर करत है, वो खुश कइ देत है अपने आप आदमी का, जौन बाटे हाँ, घरे जाए के बा, ई करे के बा, ऊ करे के बा। तो जौन बा एक, जिसे कहथिन कि अगर लंदन में जाबा और पाकिस्तान के मनई मिल जाए, तो ओका गले से लगाए लेबा, कितनो नफरत हुए। जी। तो का बा, हाँ भैया, हमरे एशिया के है, जौन मतलब, पहले जौन बा 57 साल, जौन मतलब 47 से पहले तक के घर के रहे ने। हाँ, हाँ, हाँ। तो फिर यह सब होत है जौन बाटे। आपका याद करा कवितवा। कि हरदम झगड़ा के जर हेरबा। अब सवाल ये है कि अगर स्टेशन पर उतरे के बाद फिर हमका इतना आनंद काहे आवत है, मट्टी के खुशबू काहे आवत है? कारण हम अपने जन्मभूमि पर आइ गवा है, अपने जन्मभूमि के खुशबू आवत है। अगर जन्मभूमि के खुशबू इतना ज्यादा है तो मातृभाषा के खुशबू कितना ज्यादा होत हुई। हाँ। ये अवधी जौन है, अवध क्षेत्र के निवासिन के मातृभाषा है और यहका अपनावे मा इंसान का तो हम चाहित है कि गर्व महसूस होए के चाही। हालांकि दीपक भैया और भानु भैया, हमारे शुक्ला जी, अवध के माटी भैया और ई सूरज भैया और अमरेंद्र वधिया जी हैं, संजय भाई हैं, तो ये सब मेहनत बहुत करत हैं अवधी का प्रमोट करे। के जौन बाटे सूरज भाई के, जी। हमें लागत है सबसे ज्यादा अगर केहू सपोर्ट करत है, बहुत ज्यादा कोशिश कई के जौन बाटे, जी। तो सूरज भाई करत हिन। हाँ, हालांकि केहू के जौन बा काम जौन बाटे कम ना आंका जा सकत, लेकिन हमें लागत है एक जौन बा एक नंबर उन्हें बढ़ाए के मिले के चाहिए सबसे। काहे से बिना कविता करते हुए जौन बाटे वह उकरत हिन जौन बा। देखें, अवधे के माटी से भैया एकदम जौन बा इलाहाबाद आइब, प्रयाग आइब तो जौन बा आपसे जरूर मुलाकात होए। और अबहिन के जौन बातचीत करत रहन हमरे सोन कि हाँ, इलाहाबाद जाए के बा, हमें थोड़ा काम बा। जी। हाँ, तो कविता जौन बाटे, एक कविता हमरे अलग याद आए बा, लेकिन उ करकचिया वाला ना याद आवत बा। अच्छा। तो अगर केहू का पता हो तो एक लाइन कमेंट कर दियो शुरू वाली, तो हम पक्का सुनाई देब। लेकिन एक कविता याद आए बा। बहुत करकचिया मनई। ओके, शुरू वाली कि एक कविता जौन बाटे कि एक बात बताई तुहें हम बच्चा। अच्छा जी। एक बात बताई तुहें हम बच्चा। कमेंट पढ़े लगे। हाँ, कमेंट पढ़े से ई बा कि अवधी बानी से भैया सुझाव देते हैं कि दीपक ई पूरे कार्यक्रम का दूसरे मोबाइल से रिकॉर्ड भी कर लिहो। तो अगर अबे हो सके कैमरामैन जौन बा एक जने हैं तो एक जने और रही हैं, पता ना कमरिया घरे चला नहीं, तो ई कार्यक्रम जौन रिकॉर्ड करे वाला सिस्टम होत है, तो ई लाइव वाला सेव भी तो हो जात है ना? हाँ, सेव हो जात है, लेकिन अगली बार जौन बाटे, भानु भैया, ये आपके सुझाव मान जे और हम मिला फिर जल्दी जौन बा हमरे सोन मिलब। जी, भानु भैया एक ठो भेजे रहे हैं अभी जल्दी जल्दी में। हाँ। कि उससे मुलाकात भवा रहा है, ध्यान ना आवत है। तो बहुत बढ़िया, यूट्यूब पर आवा रहा है और पट मोबाइल में बना रहा है, बहुत बढ़िया शब्द लगा रहा है और वॉइस बहुत बढ़िया रहा है। टेक जौन बा चैनल रहा ना? हाँ, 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 हाँ। 2020 के रहा जो तो भैया के ध्यान है कि वही तरीके से रिकॉर्ड हुए आजकल के बतकही। और हम तो समझे थे कि यही ना, जितनी भी अवधी बातचीत होत है, अवधी का सपोर्ट करे के लिए, अवधी भाषा के बारे में, अवधी समाज के बारे में, तो उ सब के सब रिकॉर्ड होए के चाहिए। एकदम, एकदम। अब कविता सुना भी, जी भैया। जौन बाटे कि एक बात बता, ई जौन बाटे, ई गाँव के घर के जौन बा, एक समस्या पे कविता बा। अच्छा जी। और एक एक शब्द के चयन देखिए आप, और भाव देखिए कि एक बात बताई तोहें हम बच्चा, जौ तू बुरा न माना। एक बात बताई तोहें हम बच्चा, जौ तू बुरा न माना। तुहूँ बुढ़ाबा ऐसे न रहबा। अच्छा। तुहूँ बुढ़ाबा ऐसे न रहबा। आगे आए करम करतूत, आगे आए करम करतूत। तोहरो बा एक पूत बाबू, तोहरो बा एक पूत। और काव कहा बनाइन नाय, कइके कुछ देखाइन नाय, काव कहा बनाइन नाय, कइके कुछ देखाइन नाय। नवा खून अवनहिक बनवा खात है बच्चा, अवनहिक बनवा खात है बच्चा। जोड़िन सूते सूत, जोड़िन सूते सूत। तोहरो बा एक पूत बाबू, तोहरो बा एक पूत। जी। हाँ, काहे से प्रसारण में किचकिच किचकिच हो रहा है? कहत हैं जौन बाटे कि प्रसारण में किचकिच हो रहा है कुछ, हमको लगता है। देखात बा ना ऊपरा? अब भैया, ओकरे ताईं तो क्षमा चाहित है, लेकिन फिर भी जौन बा अगली बार से कोशिश करेंगे। अब की बार हमें लागे था, गलती हमार है कि हम थोड़ा जल्दी में कोशिश किए, हमके लागे जौन बाटे कि होइए, 5 बजे आए तो 6 बजे से कार्यक्रम, हमने 5:30 बजे आए लगभग। तो और कविता सुना जाए कि बूढ़ बुजुर्गन के हाय लागे, शब्द सुना जाए आपकी, बूढ़ बुजुर्गन के हाय लागे, फरा पेड़ झुराए लागे। झुराए लागे। बूढ़ बुजुर्गन के हाय लागे, फरा पेड़ झुराए लागे, वनहिक बनवा खात है बच्चा, वनहिक बनवा खात है बच्चा, जोड़िन सूते सूत, तोहरो बा एक पूत बाबू, तोहरो बा एक पूत। और पाथर पूजिन माथा टेकिन। जी। पाथर पूजिन माथा टेकिन, भया सयान निकार्या लेकिन। पाथर पूजिन माथा टेकिन, भया सयान निकारा लेकिन। और नवा खून कब तक मजबूत, नवा खून कब तक मजबूत, तोहरो बा एक पूत बाबू, तोहरो बा एक पूत। कमेंट आया कुछ? लाओ पढ़ के दे दी। हाँ, ये देखात बा पे, ये देखा है ना, क्वालिटी अच्छा नहीं आ रहा है। तो फिलहाल जौन बा क्वालिटी अच्छा कही जात बा, लेकिन देखा जाए। और नेटवर्क की वजह से। कौनो कि हमें लागत है, ये कविता के आखिरी लाइन है कि नवा खून कब तक मजबूत और तोहरे बा एक पूत बाबू, तोहरे बा एक पूत। ई जौन बा एक समस्या है जौन बाटे गाँव घर के बहुत जन के, कि जब लड़के जवान होइ जाथिन तो ये कहाथिन कि जौन बा अपने बाप से का बनाया, हैं? जी, जी, बिल्कुल। तो उन्हीं से, उनके जौन बा उनसे ही जवाब बा और उनके जौन बूढ़ बुजुर्ग हैं उनके साथे हमारी सहानुभूति बा कविता के कि नवा खून कब तक मजबूत, तोहरे बा एक पूत बाबू, तोहरे बा एक पूत। अब जौन बा आप कौनो कविता सुना, हम धीरे धीरे याद करते ही जौन बा करकचिया मनई वाला, हमरे याद ना है पावत बा। भानु भैया देखें इनके कौनो करकचिया मनई वाला कौनो लाइन मिले अगर, तो ओका भेजा जाए, और ना होए तो कौनो दूसरे मोबाइल से उ ढूंढ लीन जाए। तो अभी आवाज जात होए कि न जात होए, साफ आवाज जात। दरअसल जब साफ आवाज ना आत, किचकिचापन रहत है, तो फिर देखो वाले के ना अच्छा लगे, तो लाइव वाले के ना अच्छा लगे। अच्छा, एक कविता जौन बाटे इनके मिला बा, श्रवण कुमार अवधी जी के। टाइम कितना भवा है, पहले देख लो, जैसे दर्शक के ज्यादा टाइम ना बर्बाद हुए। 28 मिनट भवा बा। अच्छा। तो एक कविता जौन हमें मिला बा, तो फिर आपके लगे आई कि श्रवण कुमार अवधी जी कविता है। जी, अच्छा। काफी बेहतर कविता लिखा थे। सुना यहाँ पे इनके कि गाँव के हाल सुनाइत है, आँखिन देखा बतलाइत है। अच्छा। गाँव के हाल सुनाइत है, आँखिन देखा बतलाइत है। काका दादा मा बात, काका दादा मा बात होए, हर घर मा पानी पाइत है। पानी पाइत है। काका दादा मा बात होए, हर घर मा पानी पाइत है। और घिउ दूध रोज बासी रोटी, हाथे के पनियाई रोटी। अच्छा। जैसे पनियाई रोटी, मतलब हम उनसे पूछन कि पनियाई जौन लिखे है, गलत तो ना है ना? तो उनके खियाँ जौन बा कहत हैं पनियाई, मतलब जो अपने खियाँ हाथे से पोइयाई जात है ना, पोई के जौन बा। पोइयाई है, तो उनके खियाँ पनियाब कही जात है। अच्छा, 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 अच्छा। तो ई जौन बाटे, अवधी बानी से हिमांशु भैया बहुत बहुत धन्यवाद कि घिउ दूध रोज बासी रोटी, हाथे के पनियाई रोटी, तरकारी मिलत रही ताजी, फुसलाए खियाए रही आजी। फुसलाए खियाए रही आजी, हम झूठ नाय बतलाइत है। जी। गाँवन के हाल सुनाइत है। और टोला टोला मत, टोला टोला तब नीब रहा, दातुन के खातिर नीब रहा। टोला टोला तब नीब रहा, दातुन के खातिर नीब रहा, और माटी के घर मा नेह रहा। बहुत बेहतर लाइन, हमें सबसे बेहतर लाइन यह लाग कि माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। जी। कि माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। बस गीत यही से गाइत है, बस गीत यही से गाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है। और द्वारे के शोभा बने रहे, हीरा मोती सब बधे रहे। द्वारे के शोभा बने रहे, हीरा मोती तब बधे रहे। वह गाँव, वह गाँव हमें प्यारा लागे, एक दूसरे के सहारा लागे। वह गाँव हमें प्यारा लागे, एक दूसरे के सहारा लागे। हम गाँव के बात सुनाइत है, बस गीत यही से गाइत है, बस गीत यही से गाइत है। आप सब कमेंट करें, शेयर करें और जौन बा चाचा जी से कविता सुनाएं। बहुत बढ़िया बताइन कि पहिले के माटी के जौन घर रहत रहा, वहमा नेह, माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। नेह मतलब प्रेम इतना ज्यादा रहा। आजकल सुविधा भले ज्यादा होइ गवा है, पर उ सुख, उ सुकून अब नाहीं रहिगा। अब बात ई बा ना कि से एक कमरा में जौन बा एक जन के मोबाइल, वही मोबाइल लेके पड़ा हइन, वही मोबाइल लेके जौन बा एक दूसरे घर के बहरे वाले से बतियात हैं, लेकिन घरे वाले से ना बतियात हैं। सबसे बड़ी समस्या ये है। हर आदमी मोबाइल के युग में अलग होइगा। हाँ। बाप अलग अपन मोबाइल लेके पड़ा है, बेटवा अलग अपन मोबाइल लेके पड़ा है, बिटिया अलग मोबाइल लेके बैठी है, बहरिया अलग मोबाइल लेके बैठी है, दादा अलग। दादा अलग मोबाइल लेके बैठे हैं। मतलब इतना लंबा पूरा परिवार होते हुए भी हर व्यक्ति एक दूसरे से कट गवा है। पहले चौपाल लागत रहा है तो आसपास में लोग दो चार बुजुर्ग बैठ जात रहे, अब तो उनके पास कोई का बैठे के मौका ही नहीं है। घंटों का काम मिनटों में होए लाग दीपक भैया आज के। एकदम, एकदम। है ना? यहाँ के बाद भी आज कोई के पास समय नहीं है। एकदम। पहले गेहूं का जब बुआई होत रहा है, तो 1 बीघा, 2 बीघा जोते में यहाँ 2-2, 3-3, 4-4, 5-5 दिन लाग जात रहा है। और गेहूं का मड़ाई होए लागे तो हफ्ता हफ्ता में मड़ाइये होत रहा है। अब पता लाग सबेरे पूछो, "भैया गेहुआ बोयो?" "नाहीं, अभी नाहीं बोयन भैया।" दोपहरे पूछो, "भैया गेहुआ बोयो?" "भैया फुर्सत मिल गया, एकदम, एकदम चकाचक खाली होइ गया।" लो, घंटों काम मिनटों में होइ गया। पहले जौन बा बरधा चलत रहा, जौन बा उ हर जुआट। हर जुआट। तो उससे काफी टाइम लाग जाता रहा, लेकिन फिर भी जौन बा आदमी करत रहा। तो बात ई रही ना कि अब जैसे केहू 50 बीघा बोत बा, तब मनई बोए ना पावत रहा इतना, तब होतो ना रहा जौन बाटे। तो एक हिसाब से, लेकिन फिर भी अब ज्यादा होए लाग, अब उतने कम पड़े लाग कि जितने होत बा। वही बात है, वही बात है। और पहले आदमी सुकून में रहे, हाँ। विश्वास, आदमी घर से बाहर जात रहे तो कहत रहे, "संझा क अइहैं, दादा संझा क अइहैं।" अब के तो भरोसा ही नहीं ना भैया, अगर सड़क पे गयो तो दादा संझा क अइहैं कि नहीं है, कोई भरोसा ही नहीं है। हाँ। इतनी गाड़ी, इतनी ट्रैफिक, इतनी बवाल, इतनी धमाल चलत है कि दादा लौट के संझा घरे अइहैं, के कोई गारंटी अब नहीं है। अरे अब के पूड़ी और पकवान में उतना मिठास नहीं है जौन बचपन में पसावन में आई जात रहा, भाते के पसावन में है। नहीं, एक चीज और बा, जैसे कि अब जैसे जे शहर बा, जे शहर जात है कुछ दिन ताई, उ ई अनुभव महसूस कर सकत है हमरे हिसाब से। तो अलग होत है तो जौन बाटे एक महत्वता जान पावत है। जी। गीत है। अवधी भाषा के जौन शायद हमार अवधी भाषा मा यूट्यूब पर आए के बाद पहला गीत बना है, उ गीत आपके सामने प्रस्तुत है कि हम तो हई अवध कै वासी, हमें प्रवासी ना कहा। ई जब प्रवासी मजदूर शहर से भाग भाग आवे लागे कोरोना काल में, तो सरकार उनका ठप्पा लगाई दिस कि प्रवासी मजदूर हैं। हाँ, हाँ। तो वही पे दर्द उमड़ा है कि हमका प्रवासी ना कहाओ, काहे कि हमें प्रवासी ना कहा, कि हमें प्रवासी ना कहा, हम तो हई अवध कै वासी, हमें प्रवासी ना कहा, हम तो हई अवध कै वासी, हमें प्रवासी ना कहा। गोकुल देखेन मथुरा देखेन, देखेन कावा काशी। हाँ, हाँ। गोकुल देखेन मथुरा देखेन, देखेन कावा काशी। दिखा नाय कतहूँ भी हमका अइसन भाषा भाषी, कइला गर्व अवध निवासी, हमैं प्रवासी ना कहा। कइला गर्व अवध निवासी, हमैं प्रवासी ना कहा। हमैं प्रवासी ना कहा, ये हमैं प्रवासी ना कहा, हम तौ हई अवध कै वासी, हमैं प्रवासी ना कहा। हम तौ हई अवध कै वासी, हमैं प्रवासी ना कहा। और अगली लाइन बा कि दुनिया मा एक अवध बा अइसन, जहाँ भए कई सन्यासी। हाँ, दुनिया मा एक अवध बा अइसन, जहाँ भए कई सन्यासी। अवध के शान बढ़ावे खातिर, अरे प्रगट भए अविनाशी, वन मा घूमे वन वनवासी, हमैं प्रवासी ना कहा। वन मा घूमे वन वनवासी, हमैं प्रवासी ना कहा। और अंतिम अंतरा आपके सामने पेश बा कि अवध मा रहि के अवधी बोले से घटे न तोहरो शान। सभे अवध प्रांत वालन से विशेष निवेदन बा, उ चाहे यहाँ होए, कौनो परदेश मा होए, चाहे विदेश मा होए, सबसे कहित है, विनती बा कि अवध मा रहि के अवधी बोले से घटे न तोहरो शान। रामचरित मानस मा तुलसी बाबा किहिन बखान, निर्मल छट जाए सब उदासी, हमैं प्रवासी ना कहा। निर्मल छट जाए सब उदासी, हमैं प्रवासी ना कहा। हमैं प्रवासी ना कहा, कि हमैं प्रवासी ना कहा, हम तौ हई अवध कै वासी, हमैं प्रवासी ना कहा। भैया, कुछ कमेंट आवा है, देख ली। शुभम यादव जी बतावत हैं और भी रवि कुमार जी हैं, सुंदर कविता के लिए बतावत हैं कि गीत बढ़िया कविता चल रहा है। अब जौन बा कि अब हमरे कविता जौन बाटे याद आइ गवा। दीपक भैया का कविता याद आइ गा भैया, कविता याद आवे खुशी मा जोरदार ताली। कि तिनचो तोहरे लाज न बाटे। अच्छा जी। हरदम तो कुकुरौछी काटे। अच्छा। तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तो कुकुरौछी काटे, और भरे मुँहे मा बाट्या कनई। अच्छा। भरे मुँहे मा बाट्या कनई, हया बहुत करकचिहा मनई। हया बहुत करकचिहा मनई। और हरदम झगड़ा कइ जरिहरबा। अच्छा। अपनेन साथे सबका पेरबा। सबका पेरबा। हरदम झगड़ा कइ जरिहरबा, अपनेन साथे सबका पेरबा, तुहैं गिराइ के मारे लइके पनही। और पनही जौन बाटे, आप सब कमेंट कइके बताओ जाके तू कहथिन कि तुहैं गिराइ के मारे लइके पनही, और हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। और भैया, पनही समझ में आए गो है तो ठीक है ना, कमेंट करा जाए, बिल्कुल जवाब हियाँ से जाए। कि हरदम झगड़ा कइ जरिहरबा और कि बहरे मान सम्मान बहरे। अच्छा। घर मा मुँह फुलान रहे। अच्छा, सही। कि बहरे मान सम्मान बहे, घर मा नहीं, हया नहीं, हया बहुत करकचिहा मनई। ई शब्दवा भैया कहाँ से लेके आवत है, पनही और सनही? आखिर जाए कि हरदम झगड़ा के, कर करतूत न एक पैसा के। जी। बुद्धि बा मोटके भैंसा के। भैंसा के। कि कर करतूत न एक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के, ओ बेमतलब के ठनुआ ठनई। बेमतलब के ठनुआ ठनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। बहुत सुंदर भैया दीपक जी, बहुत सुंदर कविता आपके। दुई एक शब्द जरूर बहुत हमारा थोड़ा टफ है। हाँ। टफ के मतलब जे नाई सुने हो के लिए टफ है। हाँ। पनही के तो आप कमेंट करके बताओ जाए, सनई के हम बताई दीत है। हाँ। सनई हमरे यहाँ जो रस्सी बनावा जात है। नहीं, नहीं, सनई जौन बाटे, उ तो फूल। उ तो सनई फूल वाला, खाए वाला। सनई फूल वाला। हाँ। ई अरहर के पौधा के तना होत है सनई, सनई के फूल, उ फूल खावा जात है, फूल के सब्जी बनाई के, साग और सब्जी जे ना खाए हुए, उ जान लग जिंदगी में खाए ना, ना सब्जी के मजा ना लेहे बा जौन बाटे। और सब्जी इतना टॉप के होत का बताई। फिलहाल अभी नहीं, इसमें फुलात ना, इसमें पेड़ होई गवा जौन बाटे, फुलाए जौन बा कुछ दिन बाद, तो बहुत मजेदार सब्जी होत है। और सनई तो जौन पेटुआ कहत हिन, ओके, सन का कहत हाँ, वो पेटुआ वाला, हाँ, पेटुआ पेड़ गन्ना से बैठाई जात है, वो पेटुआ पेड़ रहा, जौन दबाई जात है, उतुमा, नारे, नारा वारा मा, तब निकारी जात है, हाँ। जी। वो सन कहत हैं, का सनई कहत हैं। और इठी पनही वाला तो केहू कमेंट नाहीं किस अभी हमरी जान। अच्छा, तो ठीक है, नाहीं कमेंट किए तो आप बताए देउ ना, पनही माने का। पनही मतलब जौन बाटे जूता कहत हैं। पहले वो खड़ाऊ चप्पल चलत रहा है। हाँ, कि पनही। तोहे गिराए के मारे लइके पनही, हया बहुत करकचिहा मनई। तो जूता चप्पल से मारे वाला, स्वागत करे वाला भैया बतावत है, शब्द का बढ़िया बनाए दिया, जूता चप्पल बुरा लागी तो पनही देहाती वाला बात। अठी इससे जौन बा, ठनुआ ठनई बा, हम कुछ जने ना समझ पाए। ठनुआ ठनई मतलब से कौन चीज करने की तना तनी की एकदम तगड़ापन की जौन बा कि हाँ, अब एका करब, एकदम ठान लिए कि जीत, हाँ, कि हम एका करब, करब। तो जौन बा, आपो कुछ सुनावे जौन बा, अगर कुछ। नहीं, सुनावे के तो बहुत कुछ, समय बहुत ज्यादा होइगा। अच्छा, अच्छा। और लाइव के समय बहुत ज्यादा समय है। हाँ, और हमें लागत है कि आज कुछ हमें लागत है बेहतर ना हो पाए, जो जितना सोच के रहा। देखे, अब बेहतर पेट में से तो होत ना भैया। वो तो सही हो। आज हम एक कदम चले हैं तो कल दो कदम और सुधार के चलबे, परसों तीन कदम और सुधार के चलबे। तो समय जैसे जैसे आगे बढ़ी, सुधार तो आवत जी है। एकदम। ठीक है, तो आप सबके प्यार मिलत रहे, आप सबके आशीर्वाद मिलत रहे, तो जरूर सुधार आए और भरपूर मनोरंजन भी होए, अवधी भाषा पे बहुत टिप्पणी भी होए। आज चूंकि पहली बार मुलाकात है और आए के बाद नर्वस भी होइ गयो, तो ये पक्का वादा है के सामने होबे तो बहुत ही बेहतरीन से होबे, दिन में आवा जाई कि बहुत बढ़िया नेटवर्क भी मिले, हाँ। जौन क्वालिटी है वो भी बहुत बढ़िया आई। हाँ। यशवंत भाई, राम राम भाई, कैसे है? एकदम ठीक है, जौन बाटे। हाँ। कमेंटवा दे, एका उठाए ला। कमेंटवा यार, हियाँ तो बा, का पढ़े के बा? तो अब जौन बाटे, अब लाइव के समापन कीन जाए। You want to stop streaming का? कैंसिल करो। अबे मैं कहाँ आया, तो पता नहीं लगी। तो अब जौन बाटे, एका हमार वाला बंद कर दिए। पे समापन होई है फिर। नहीं, समापन है सर। हाँ। चलत रहा सब साथे हैं। हाँ। क्यों बा, बहुत बढ़िया कविता श्वेता कश्यप जी से। श्वेता कश्यप जी, बहुत बढ़िया कविता। श्वेता। हाँ, ठीक है, बहुत बढ़िया। सबका राम राम। नमस्कार। हाँ। और बहुत खुशी की बात है कि आप सब चैनल पे आवागा। और एक थोड़ा कैंसिल, जौन कुछ भी अच्छा बुरा क्यों कमेंट रख मिला, आपके सामने पहुंचावा गवा। तो ऐसे ही आपके प्यार, दुलार, सहयोग के जरूरत भी बा, ताकि आवे वाले समय में भी अच्छे से अच्छा कार्यक्रम दिया जा सके। और अब की जौन प्रोग्राम होई, वो एक बेहतरीन प्रोग्राम यस रहे कि कौनो विशेष बिंदु पे, कौनो विशेष टॉपिक पे चर्चा होई, जेकरे बारे में आपसे भी सलाह लीन जाए, आप भी बिल्कुल तैयार होके बैठा जाए कि हाँ, हमका यह बिंदु पे आपन ई सलाह, ई सुझाव भेजे के है यह टीम तक। तो हम सब दीपक भैया के साथे बहुत बहुत सब आभारी हैं आपके। बहुत बहुत धन्यवाद सबके। अश्विनी नंदन भैया जुड़ चुका है, काफी जौन बा मोहब्बत बा, कौनो वीडियो ऐसा ना जौन इनके कमेंट ना हो भैया जी के। तो आप सब जौन बाटे, आप सबका बहुत बहुत धन्यवाद। फिलहाल लाइव जौन बाटे खत्म कीन जात बा, लेकिन अगली बार जौन बाटे हमें लागत है काफी सार्थक लाइव रहे। अब की बार तो आप सब जौन बा अगर भूल चूक जौन गलती भई ओका माफ कर दी है। और बाकी तो वीडियो देखिए जौन बा, जौने विषय पे जौन बा, अवधी भाषा में जौने विषय पे कविता चाहत हो, उनमा आप सब कमेंट करिहें। ये सरस्वती माई का आशीर्वाद बा, तो कुछ ना कुछ जौन बाटे हम लिख के भेजब जौन बा। और लाइव जौन बाटे फिर आइए जौन बा, जल्दी सूचित करिए, लेकिन अब की बार दिन में आइए। ये गलती होई है, थोड़ा शाम होई है, लेकिन अब की बार दिन में आइए। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबके जुड़ा रहा है ताई, और बहुत बहुत धन्यवाद। जय अवध। जय अवधी। जय अवधी। एंड ब्रॉडकास्ट, हाँ। ये का करे फिर भैया?